अरे, अब तुहू ना नाराज हो, घरे वो नाराज होती हैं तू, और हमारा हाल यह मेरवा है, न घर के न घाट के। सोचता हूँ और किसी को घास डालूंगा तो तुम खाओगी क्या? मैंने दूसरों को घास डालना बंद कर दिया ताकि तुम भूखी ना रहो। हे बप्पा सारे। अरे, अरे, अरे बेटा कल्लू, क्या हुआ? बेटा गइन तेल लेवे। अरे का भय हमार लाल, का भय हमार पूत, बतइबो कुछु, का भय? ई बताओ, जब पैदा किहे रह्यो, तो तनिक भर स्मार्ट, थोड़े सुंदर काहे नाई पैदा किहे रह्यो? जही हुए तही करेठवा कहि के चला जात है, कलुआ कहि के चला जात है, खपरी पियनी कहि के चला जात है। और किए कही भइया तुहें कलुआ, करेठवा, सिवाय फुलगेनवा के, ओकरे सिवाय तो और केहू कहे नाई होई। काहे के न कहे? काव भई बताओ ई? फुलगेना कहीं आपन हाथ फैलाओ, हाथ फैलाएन, कहीं उल्टा करो, उल्टा करेन। ओकरे बाद में वे आपन हाथ फैलाई, वनहू उल्टा करी, कहा थी तुहें कुछ अंतर देखान कल्लू? तो हम कहेन नाही, कौनो अंतर तो नाही देखान, उहो हाथ हुए, इहो हाथ हुए। तब जानत हो काव कहिस है? कहा थी हम तो जानी तुही भर कमजोर हो, लेकिन तोहार नजरियो कमजोर है। तो हम कहेन फुलगेना कौनो ऐसन बात नाई है, गिद्धन के मनई से चार गुना दूर देखात है और हमरे गिद्धन से आठ गुना दूर देखात है। तब काव कहत ही, मने इतना दूर तुहें देखात है, लगही नाई तुहें देखात है। हमार हथवा इतना गोरा गोरा है, तोहार हथवा करिया करिया। तो हम कहेन, कलर और सकल सूरत में काव रखा है, दिला तो हमार एकदम पानी के नाइन साफ है, एकदम व्हाइट कलर, दूध दूध, उज्जर उज्जर। हाँ भइया, सही तो कहे, दिल के खूबसूरत इंसान अच्छा अच्छा होत है, नाई खूबसूरत तो भइया गदहो होत है। तब जानत हो काव कहत ही, कल्लू हमार तोहार जोड़ी ऐसन लागत है जैसे हम बतासा और तू चूंटा। लागत है इहो लगन हमार अब की खराब चला जाई। और अब की बार लगन में हमारा विवाह नहीं हुआ तो समझ लो अगले सीजन में होली आएगा तो खून की होली खेलेंगे, समझ लो। ई बात तो कान खोल के सुन लो तू बप्पा। अरे भइया कल्लू, त हम्मै दोषी काहे ठहरावत है, एम्हे हमार कवन गलती है? तुम हमें इतना करिया पैदा काहे किए? अरे भइया, ई बतिया तो तुहें अपने मम्मी से पूछे के चाही कि हम्मै इतना करिया काहे पैदा किहू। एम्हे भइया वनही गलती है, हमार तनिको गलती नाई है। वह तोहार गलती बतावत ही, वह कहत ही हम तोहरे पे गए हैं। अरे भइया कल्लू, कही जो भगवानो के डराए, तैं वनके पे गए है भइया। लेकिन वह तो कहत ही हम तोहरे पे गए हैं। अरे नाही भइया, तैं अपने मम्मी पे गए है। झूठ ना बोलो बप्पा, हमहू के लागत है हम तोहरे पे गए हैं। कलरवा मैच करत है करिया करिया। अरे यका करिया कलर नाई कहत हिन बेटा, यका सांवला कलर कहत हिन, तनिक भर गाढ़ा होई गा है और काव। लेकिन मम्मी तो गोरी ही, लेकिन वनके पे गए होतेन तो गोरहर भय होतेन। के वह, वह गोरहर ही? जाओ गदहऊ, 2.5-2.5 किलो मेकअप पोत लिही तो वह गोरहर होई गई। तै अबहीं लड़िका है, तै जनते अबहीं नाई, कुल मेहररुअन का इहे काम है। लड़िका अगर करिया भय ना तो कहिहैं बस करो अपने पाप गा है। हम कुछ नाई जानित, हमार गोरहर होए के जुगाड़ करो। अरे यार, तो एम्हे कौन बड़ी बात है? आज संझक जाइत बाटी, 10 वाला लक्स वाला साबुन ले आई, वही से रगड़ रगड़ मुँहा धोए लियो, और अपने मम्मी वाला 2.5 किलो वाला मेकअप चुराए लियो, वही से तुहू मेकअप करो, 2.5-2.5 किलो तुहू गोरहर हो जाबो। ई बताओ, हम तुहें भुग्गू नजर आइत है? नाही तो। हम तुहें लल्लू नजर आइत है? नाही कल्लू, बिल्कुल नाही। हम तुहें बुद्धू नजर आइत है? नाही भइया, बिल्कुल नाही। और सुनो, सबुनिया से मुँहा धोए, सबुनिया करिया होई गए बप्पा, तब हमरे इतना गुस्सा लाग है बप्पा। पहिला नंबर तो तू चुप हो। इतना दिन से तो चुप्पे है बप्पा। तै बात के समझा कर, जब तक तोरे लगे पैसा रहा तब तक तै नीक रहे, और आज तोरे लगे पैसा नाई है तो तै बेकार होई गए, तै करिया होई गए। अगर हमसे पैसा के मामले में प्यार फुलगेना करे हुए तो हे भगवान, हे कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, हमार ऐसन बेरोजगार लड़की से बियाह हुए कि ओकर जैसे हमार बियाह हुए तैसे 2 दिन बाद ओकर सरकारी नौकरी लाग जाए। भगवान अगर हो तो सुन लियो आज हमार, और मार दियो फुलगेना के मुंह पे तमाचा। हमार तो कहना है कि तै 2-3 साल कौनो सरकारी नौकरी के तैयारी कैले, बस एक सरकारी नौकरी मुंह पे फेंक के मार दे, फिर कदमों में तुम्हारे गिरेंगे वो। फिर यह करिया रंग उनके लिए चॉकलेटी हो जाएगा, कल्लू। तो बप्पा, तू पैसा के जुगाड़ खाली करो। आजे हम तैयारी करे निकर जाइत है, चाहे इलाहाबाद जाब और चाहे दिल्ली जाब। अरे बेटा कल्लू, बस पैसवा तो नाई है, पैसवा होत तो हम काहे बेरोजगार रहित? हमहू कहूँ सरकारी नौकरी करित। तब मने हम का करे जाब, वहाँ घंटा हिलावे? तुहू एकदम भुग्गुए हौ। हाँ। तो भैया, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। मस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब जरूर करो। और भैया, बाबू, बहिनी लोग, जितने जने लोग नए नए देखत हो, हमरे बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब जरूर करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। ऐसे ही मजेदार वीडियो देखने के लिए बस्ती कार्टून 706 सब्सक्राइब करो और हमारे कल्लू का और कल्लू के मम्मी का मेरा नोक झोंक सुनने के लिए चैनल को जरूर सब्सक्राइब करें। और अगले वीडियो में मिलब भैया नया कुछ लेके। तब तक के लिए नमस्कार, खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।